ओ, अरे बाप रे, का जानी का जानी का है। हाँ। आता तो मार दे। यार, मारा। का जानी का जानी बनाया, का जानी बिगाड़ा। अरे, त रही जुगाड़ हो गया। राजवा, का ये साला बना, हाँ, गोली चला। अरे भाई, भाई, नहीं। हमहू गोली चला दे। हाँ। के है भइया, फलाने के मेहरारू? के हब्बे नहीं है का? के है? हाँ भइया, का बा? अच्छा, प्रधान जी आया का? का बा प्रधान जी? वो एसआईआर फार्म भरे का है। तो का करी एका? तोहरे अम्मी के आधार कार्ड है? नाही, अम्मी का आधार तो नहीं बाटे। तोहरे फार्म है, तोहरे हुआँ मायके के कथिन, तोहरे नैहरे के अम्मी के कथिन आधार कार्ड और फोटो और तोहार आधार कार्ड लागी। अरे प्रधान जी, हम खुदे भाग के शादी करे बाटे, कहाँ हमका हमरे अम्मी देइहैं आधार कार्ड आपन? अब हमका का पता कि तू भाग के आया हा। ई आखिरी डेट हटे, कथिन एके भराई ल्या। 12 तारीख आखिरी डेट है। नहीं प्रधान जी, हम जानता, एक बार हुआँ ऐसे नाक कटवा देहे बाटे, हुआँ हमका कहाँ हम मुँह देखावे लायक बाटे, हमका के हुआँ रुके न दिए, जाब तो तुरंत फिर मार के भगाई दे। हम बताई देते ही, पूरे गांव हम कथिन घोरवा रहे, तोहरे घर बचा रहा, नहीं बरे हम चल के तोहरे दुआरे खुद आए ही। एके आखिरी डेट है 12 तारीख, भरवाए ले, नहीं बाद में तू ई कहा ना कहा, हमरे दुआरे आके दोनों परानी ना कहा कि कथिन तू हमार भरवाया नहीं। नहीं प्रधान जी। ठीक है। ऐसो कोशिश करा, मैं भरवाई देब, जानता है। बिना आधार, बिना नैहरे की बात ना होई, हम चलते ही, ठीक है। प्रधान जी, नहीं प्रधान जी, छोड़ा ये, ना जाए। अरे भैया, ये कानूनी कार्रवाई आती, हम एमे कहूँ कुछ ना, छोड़ा, अच्छा। नहीं प्रधान जी, भरवा दे, नहीं बताओ हम कहाँ जाबे। तू अपने मनई के लेके आऊ घरे हमरे, तो हम बात करब, ठीक। मजा आ हाँ, हाँ, करत लेटा है, गरम है पेट लेके। अगर एक कोटेदार किया गल्ला ले, गल्ला नहीं दे। हाँ, हाँ, करता है ये जौन। का भा? चला उठा। कोटेदार किया अगर गल्ला, गल्ला नहीं दे। कहाँ करे हो? कोटेदार किया। तो का भवा? गल्ला नहीं दे। गल्ला नहीं दे। हाँ, हाँ, ड्रम है पेट लेके ओलरा है जौन है। अरे तो नहीं देहन, नहीं देहन तो का वो नहीं है का? चला प्रधान जी से शिकायत करी। बने खवाबे गल्ला नहीं मिली तो। हाँ, हाँ, करत है जौन है। चला। हाँ, चला। चला देखा, चलते हम प्रधान के लगे, चला। चला। नमस्ते प्रधान जी। नमस्ते, नमस्ते। सुने एसआईआर पेपर भराता है? हाँ, तोहका बहिन खबर लागी का? असल में प्रधान जी, उ का रहन ना, हमार बैंकिया पैसवे जमा नहीं होत रहन, तो इही वजह से हमका चालू कराई ली, तो जाई भरावे। अबे, एमे बैंक के का जरूरत है, अकाउंट नंबर के का जरूरत है, आधार कार्ड लागी, पैन कार्ड लागी, बस यही फार्म लागी, और का लागी? अरे प्रधान जी, हम तो सुने हमें 2 लाख रुपया महीना आवत है। एमे कौन 2 लाख रुपया आई? इधर गणना या वोट वाला है कि एमे 2 लाख रुपया आई? अरे यार प्रधान जी, मेन बात पढ़ा लिखा आदमी नहीं यही ना। उहे तो हमका लगबे भा पहले, जब तोहरे बातें से हमका लाग का दिमाग से पैदा रहा, पढ़ा लिखा होता तो। तो चलो कब्बे भरा देते ना। अच्छा प्रधान जी बतावा, एमे का का लागी ला देखें, देखें साहेब। हमका ना देखावा है, सिक्योरिटी में बैठा है। अच्छा साहेब, उन्होंने साहेब को देखाई का? नहीं, नहीं, वो हमारे वो है। अच्छा, वो है। अच्छा, बॉडीगार्ड। हाँ। एका ले जमा कर दे हमार। और तो कुछ ना लागी प्रधान जी? अरे जी, हमार दिमाग ना खराब कर, हमका एप्लीकेशन लिखाई का है, पैसा आई हमार। अच्छा, हमरो भाई? 2 करोड़ हमार आई, तबे तो गाँव में विकास करबै। तो ओमे से विकास का हमहू ताई तू दे दी, हाँ? यार, अच्छा खासा दिमाग मार दे का प्रधान जी? अरे यार प्रधान जी, इनका मारे बिना गोली वोली लेके बंदूक वंदूक लेके बैठाए बाटे यार। जब हमका केहू सताई तो ये बार तक इनका हम 40,000 रुपया महीना देत ही। चला ठीक है, हमार जमा हुई गया। हाँ, तोहार जमा हुई गया, तू कहता तो मार दे प्रधान जी। नहीं, नहीं, कहानी सबर खा यार, ऐसे नहीं मारा जात गाँव देश के यार। चला ठीक। कर्जा ही नहीं से होने लगा है कि ऐसे हाँ, ठीक। इहो बात। चली भाई, नहीं। कर्जा ऐसे तो इनका मार के कहाँ पहुँचा? सही, इहो बात सही। गरीब दुखिया के इनका मार के कहाँ पहुँचा? सही। का कहा था प्रधान जी? कुछ नहीं, तोहार हित की बात नहीं आई। अच्छा, हमार होई गया कमवा ना? हाँ, हाँ, तोहार काम होई गया। चलो ठीक है, हम जाते हैं, ठीक है? ठीक है। हाँ, ठीक है। अरे यार। कस यार, कहाँ जाता है? अरे यार, यही जाते ले जाए प्रधान ला। अच्छा, एसआईआर पेपर तू भरवा जाता है का? हाँ, हाँ। एक काम करा, चला जा भरवाए ले भाई, आज लास्ट डेट या जान ले, हाँ। अच्छा। और नहीं, एकरे बाद चाहे तोहरे लड़िका होइहीं ना, हाँ, हाँ। कुछ भी होई ना, कुछ सब्सिडी पउबे ना। ई जान ला, प्रधान सीधा साफ साफ कहि दिहे बाटेन। हियाँ तक नरेंद्र मोदी भी कहि दिहे, आज कुछ ना मिली। जाते सीधा प्रधान के लगे पटके नहीं का? तो जा जल्दी, नहीं प्रधनवा कहूँ जात बा, रिश्तेदारी अगुवाई करावे आज जात बा। ओकरे गाड़ी खौने निकाल। जल्दी जा, जान है फिर जल्दी में खराब होइ जाता, फिर बेकार है यहाँ। प्रधान जी। का भैया? ला हमार भर दा। का भर दी यार? अरे फार्म और का भर दी? कौन फार्म? या एसआई वाला फार्म। अरे यार, तोहार एसआई वाला फार्म कब्बे होइ गया, तोहरे घरे बताए नहीं का? तो यार प्रधान जी यार, ये का तो लेके आए यार। अरे यार, देख है तोहरे, ठीक है, हम तोहार देख लिए। हाँ, देखा। देख ले। ई क्या बैठा है घूरस के यार? नहीं यार, हाँ? नहीं यार, अरे गरीब मनई कैसे बोलता है गाँव? गरीब को सतावन नहीं जाते यार। देख ले, आदमी है खाए। तोहरे घरे के सबके लड़कन के भर दे यही। अच्छा, अच्छा। आ तोहरे माता जी के पेंशन भराई दे यही। कितना आई प्रधान जी? तोहर कॉलोनी 3000 रुपये महीना आई। 3000? हाँ, 3000। कॉलोनी आई 3000 की पेंशन आई? यार, पेंशन तोहरे माता 3000 आई। अच्छा। गरीब दुखिया है, तोहार हम सुनब, तू ही हमका सपोर्ट करत है। काहे नहीं प्रधान जी यार, नहीं फिर नोटवो ना देबी हो, बता दीजिए। अरे यार, क्या? हाँ। तोहरे सबके दीन अटे यार, हम घर बनवाए ले है। हाँ, हाँ। प्रधान जी। हम गरीब के भला करब तो गरीब हमारो भला करी हैं। सुना, जौन कॉलोनिया देहा, जौन घरा बनवावते हैं, हाँ। एक और दे दे, दो तल्ला बना ली। क्या है, अपनी अम्मा का अलग कह दे, तोहरे अम्मा कॉलोनिया दे दे, तुहू कॉलोनिया दे दे। चला ठीक है। ठीक है। और ये बताओ, सब, मतलब, सबको हो गया है कि नहीं? हाँ, एकदम सबके हो गया है, सबके तो हो गया। अगले महीने तोहार गल्ला आवे लागी, तोहरे अम्मा कॉलोनी में आवे लागी। नवा साल आवत है, नवा साल में सबके आवे लागी, ठीक? चलो ठीक है, तो फिर फार्मो ले जाएगी का करी? परिवार को वोट हमका दिया यार। चला ठीक है, पूरा गाँव के तोहका दिए, वो तो टेंशन कहे लेता। ठीक है। लेकिन एक घूर का हटा दे। ये यार, नहीं, नहीं। अरे, जा तो है, फिर यो बता देते हैं। नमस्कार दाई। नमस्कार। का भवा? का भवा? आय भवा का? आय तू पिलसिन बनाई दिहा हे, तू राशन कार्ड बनाई दिहा। यार, इनकी पिलसिनिया नहीं बनवाए रहे का? तो से हम एक महीना पहले हमका कॉलोनी दियाई दिहा। तू प्रधान है? ये माई, तोहार काम एक महीना पहले कराए रहे हैं, अब हमका का पता है, एक तरह से दिमाग हमार नहीं रहता है। हाँ यार। देखी तो फिर आप फाइल में देखी तो हम। ठीक है, तोहार होइ गया है काम सब, तोहका पेंशन मिल जाई और राशन कार्ड हो जाई, सब तोहार काम हो जाई, ठीक? अरे बाप की गाड़ी ना। का जानी का जाई का है। नहीं। हाँ। अच्छा तो मार दे। नहीं यार, मारा। का जानी का जाई बनाया, का जाई बिगाड़े। अरे तेरही जुगाड़ हो जाए। नहीं यार, नहीं। मार दे गोली पर तेरही जुगाड़ हो जाता है। हमारे कोट कट जाए और बुढ़ापा ही इनके कहीं गाड़ी जुआ होता, समझा? अच्छा। मारा गरियावा ना, तू तो चलो ठीक। हर जने के हमरे दुआरे ऐसे करबा तो हमार सब वोट कट जाई। वोट एकदम निचकान है, जनता है, कंट्रोल कर। अरे नहीं, हम सोचे तेरहिया जुआ हो। मनई हो जाऊ, उहो को हमारा अगर ऐसे हम समझाए ना हो तो वोट हमार कट जाते। तो बुढ़ापा ही इनके आशीर्वाद लाग जाए। अच्छा, अच्छा। माई, तोहार काम हो जाई, ठीक है? ठीक है। हाँ, तोहार सब एकदम हो जाई। कल तू तैयार रहो, कौड़ियार तो कल लिया चला बैंकी में, हाँ? हाँ। ले आवा, गोली से चलावत हा, फट से मार दे। ले 10-20। ले 10-20। दे। हाँ। ले। चला बहिन, दे थी। रजवा, ए साला वाला, हाँ, गोली चला। अरे भाई, माई दे थी। हमहू गोली चला दे। हाँ। अरे माई, बहुत गुस्सा है। आँख खराब होई के ससुर कहे का ते बार बार जाए हुआ कोटेदार खिया जा, ई जा, ऊ जा, गल्ला लियावा जौन है, बताई तोहार नाम नहीं जो। प्रधान जी नमस्ते। नमस्ते प्रधान जी। नमस्ते, नमस्ते भैया। और प्रधान जी ठीक ठाक है? एकदम फर्स्ट क्लास। का दुविधा है, कौन प्रॉब्लम? दुविधा ये है प्रधान जी, बस कॉपी कलम लेके बैठा रहत है, ई नहीं सोचते कितना मनई गाँव गल्ला पाएन, कितना नहीं पाएन, एका कुछ ख्याल खबर रहत कि नहीं? या अब हमका का, हमरे दिमाग पे इतना लोड है, रात रात भर हम काम करी थे, इलेक्शन करीब आइ गा, हमका का पता कि कोटेदार से कभी मिला, कोटेदार गल्ला नहीं देते इनका। गल्ला नहीं देते, रोज रोज दौड़ावत है, संझा सुबेरे के खाली रहन के दुआरे। ए, मुँह छटा दे। तो मार दे ना। अरे यार, हमार इनके ही यार प्रधान जी, ये हमार साइड हमार वैसे मूड खराब है के ही। ये नहीं के मार दे। नहीं यार, ऐसा हाँ, साइडो वही है। साइडो यही तरह साइडो होते, साइडो है कि घाटे पर के जल्लाद रखे हैं। अरे जल्लाद नहीं, उनसे हब्बे उनके शरीरे मोछा यार, मोछा इनके बाबू हरे मोछा रखे हैं। प्रधान जी, हम आपसे बतावत ही, पूरा पेपर हमार कंप्लीट है, एसआईआर फार्म तक हम भर के जमा कर चुका है आज से 10 रोज पहले। सबर खा, और हमार बहुत पूरा लोड है, समझ ला, दिमाग हमार आधार कार्ड, पैन कार्ड सब पूरा लगाई डाही, पूरा फार्म भर डाही, तो कहे गल्ला नहीं मिलता है हमका। एका आप जवाब द्या। अब कोटेदार से हम बात करत ही, बात तोका गल्ला मिल जाए, तो कुर्सी बैठ के देखा कितना दिमाग पे बोझ ज्यादा रहा था। चले प्रधान जी, उठे, बैठ के दिखाई थी कुर्सी पे हम। अरे यार, हमारे बहुत बोझ लगा। उठे, उठे। हाँ, बताओ, केका का दिक्कत है? का दिक्कत है? बहुत दिक्कत है, गल्ला नहीं मिलता है। गल्ला नहीं मिला का? कहाँ पाए, गए तो रहे हैं। नहीं पाया? नहीं। जा, हमारे घरे से गल्ला ले लिया। हाँ, ठीक है, हम जाते हैं, ले लिए। हाँ, जा। हाँ। चले, और जेका जेका जौन दिक्कत हो, हाँ, बताओ। चला। चला। एका कहा दी प्रधानी। तुरंत एक पे आखिर में। अरे यार, दिमाग सुबेरे से बेकार होइ गया है। कहीं बुढ़िया सुनाई गए, आइन पेपर पे कहीं गल्ला खाती सुनाइन चार बात, कुर्सी पे बैठ के चली गई ना, का कहथिन, हमारे घर एक बोरियो ले गई, गल्ला ले गई, चार बातों सुनाइन। दिमाग के एकदम समझ ले, इतना लोड है, दिमाग खराब है यार, दिमाग काम नहीं करता है सुबेरे से, समझा? अरे प्रधान जी कहत रहे का दू ठौरे के ढकेल दे, लेकिन हमार बात ही नहीं मानी। अरे यार, तोहरे वजह से तू यार कुछ ज्यादा ही बोले लागत है का? सुबेरे से कहा था मार दी, मार दी, बुढ़ी को कहा मार दी, मार दी, और कहीं नहु कहा। तोहरे वजह से हम प्रधानी, हमका लागत है अबकी 2026 में हमार प्रधानी चल। तू चला जा यहाँ से, अब दोबारा आया ना, समझा? मार दी का? कहा ताई चला जा यार चुप्पे चाप। मार दी, मार दी, तोहरे जबाने पे रट गया है, मार दी, मार दी। चला जा यार, समझा? अब तो दोबारा आया ना। ससुर, पेपर पर जाए, एसआईआर पेपर, प्रधानी हम रहबे ना करब। आई तो गए घरे, तो केहू देखात नहीं है। देखी हमरे अम्मा का करत हैं। अम्मा हो, ए अम्मा, अम्मा। हाँ, का बा? और अम्मा? और सब ठीक है, अब ठीक पूछे आए हैं का? ए अम्मा, एसआईआर फार्म भरा जाता है, प्रधान जी मांगत बाटेन आधार कार्ड तोहार। अब हम एक्को कार्ड नहीं देबे, अबे कार्ड बाकी है, नाक तो कटाए के हमार चली गई हूँ, तब नहीं तोका खियाल आए ही कि माई बाप, गांव देश, नात रिश्तेदार सबका हम निगुरा कटाए डावत ही। अरे अम्मी, दे दे, अब का करी, अब हमरे नहीं समझ में आए, कई डाए जौन कई डाए, दे दे अम्मी। नहीं, अब हम न देबे। अरे फिर हमार हुआऊ न मोह न रही तो हम हियाँ तो हियाँ न रुके देबू, हुआऊ कहाँ जाबे हम? अब चाहे तोका हुआँ रुके दे, चाहे न रुके दे, मुला हम देब ना। तोहरे कारण अब दू ठोरे के बियाह बर जौन है, देखवारी होए के वह सब टूट गए। बताओ उनका हम अब कहाँ ले जाई हम बड़े बियाह? नहीं अम्मी, इस तरह ना करत, दे दे, जा लियावा। नहीं जा, बताओ, हम आई जाई घर से ले ले। नहीं, हम घर में तोका गोड़ धरे ही न देबे, लेके तो बहुत दूर है। दे दे अम्मी। नहीं, अब हम देबे ना। तो बताओ, हमार कैसे कमवा होई हुआँ? कमवा होई चाहे नहीं, जब तोका कमवा देखे के रहा, तो पहले सोच समझ के कदम जौन है उठाऊ तू। दे दे अम्मी आधार कार्डवा, का करी अब बतावा, जौन होई गया, होई गया, अब गलती मानत है, दे दे। अब गलती वलती माने से कुछ नहीं, मारी निकुरा कटाए दो, हमरा ए अम्मा, वो दे दे, दे दे। नहीं, हम देब ना, तू दे दे। नहीं, अब तू जा, चली जा, जैसे गई हो, वैसे निकुरा कटाए है।